चांद तारों में नजर आए चेहरा। अरे, बंद कर। अरे पतोहिया। का हुआ? ई रोज तोर फेक रीले बनत रहत है, खेती बारी में कौनो ध्यान रहत है तोहन के? कहाँ रील बनत है? बतावा ले, इतना घास होइ गई खेते में। का हम अकेले करब खेते में भैया? निराई, बतावा हम अकेले का करब? एका निरवाई पतोहिए बा, हरदम रीलिन बिजी रहत, पिक्चर देखत रहे हरदम। बेटवा रहा चला गा परदेस, थोड़ बहुत करतउ रहा। मने ई जवन है साधन तेल ही लगवावत है, मिलते नहीं है, 10 दाईं घरे जा, वही पतोहिए के बलवावत है, जाए देखे। कोई बुलाए बुलाए के ले जाओ, नहीं निरावे। या देखा हूँ खेते में वैसे बा। ए राम, खेते भाई देख पगला जाए के पड़े, हमका लागत है, थक गए। अब समझ में ना आवत बा। बतावा, इतना घास देख के दिमाग काम ना करत बा। तिल्ली फुलाई गई, तिल्ली में देखत है झगुआ घास होइ गई बा। का बताई, कौनो लड़के ना है ना पतोहिए बलबउबो करित। चली देखी कौनो लड़के के। का बाबू, खेतवा में का करता है? अरे ससुर के नाती देखत हा, पूरे घास होइ गई बाटे, एका निराई उराई जाए कि नहीं? हम का करी? ए, इतना घास होइ गई, तिल्ली में होइ गई, बहुत जोर से खाट न जाबा का तुसे? हाँ, तो का खाबा, ये अपने बनिया में ना बेच लेत है। बीड़ी पीत रहे तो सुर्ती खात रहे, तो बेच लेबा बनिया वाला के। हाँ। के निरावई? मतलब तोका से ना दी? बनिया वाला से निरवाई। तो सरवा गजब जवाब दे देबा। बेच लेत है, कुल का करबा, कुल धरे रहे, खराब होइ जात है। खराब ना हो, हम ओका हम दे देबे। कितने में दे देबा? टाकी में। चला, आपके देब ना, आपकी बनी ना देबे, कनेरुआवा। ना है, तहार हम विश्वास ना करब। एक काम कर, जा अपने मम्मी बुला ले, अपन निरवाओ। हम जाबो अपना जा। ए ससुर नाती। ए सारे वो आपकी निरावत जा, आपकी हो जाए, तब दे दे, तो कते खियाए दे बहुत तरीके से। हम हन जाए बुलावे पड़े। बतावा, लड़के सिखे हैं, जवाब देत बा। अब की जो होए ना, अब की हम कुल बनिए वाला के बेच देब, एक दाना न देबे। देख ले, उन्हें जवाब का देत हैं। बेटवा के लगे लागत फोन लगावे पड़े, उन्हें समझाए दे, कहीं बाबू कुल बेच ली है, लड़किन जवाब देत हैं ना। सौरभ, बैठे बैठे जो भी आ गया, लड़का खेलना पकड़ के रील बना जाए। फिर लगा हम बनाई ना। चल कर। हाँ। One, to, three. बोले चूड़ी पायलिया बोले, आजा डोली लेके आजा साजना। ये साफ ना आवत बा, आगे चला। तो कतो साफ है नहीं आवता। चलो देखा, साफ आवता। हाँ, आवता। चला। बोले चूड़ी पायलिया बोले, आजा डोली लेके आजा साजना। हाथों में मेहंदी हो, मांग मेरी सिंदूरी हो, मैंने बरसों किया इंतजार। बेकरारी में भी आया करार, कि दिल परदेसी हो गया। हमें तुमसे हो गया प्यार, कि दिल परदेसी हो गया। रुका, देखे सही आएगा। पहले का। हाँ, सही टाइम। चलो, चालू करो। चांद तारों में। तोहार 1 घंटा चालुए ना होता है, बैठे हैं वीडियो बना। चांद तारों में नजर आए चेहरा। बंद कर। अरे पतोहिया। का हुआ? ई रोज तोर फेक रीले बनत रहत है, खेती बारी में कौनो ध्यान रहत है तोहन के? कहाँ रील बनत है? कि का होत देखत है, नाचत आत गया, तू ससुर के नाती वीडियो बनवत है। वीडियो ना बना। वीडियो ना बना, बैठे रहत गए। लड़किया हमारे पतोह का है कि नहीं? बतावा। देख लो, वीडियो ना बना। अपने नाच होता? वो प्रैक्टिस होता। प्रैक्टिस करता ससुर के नाती। कार पतोहिए। हाँ। ये रीले बने तोहन के। और का कही जाए, कुछ कराऊ कि नहीं, पानी बरखा में? हमार सास को ले लिया, खेते में से आवत है, पूरा खेत में घास लाग बा। तो का करी हम, घास लाग बा? उसे खेती बाड़ी देखे लायक ना याद गया। अब हम चली खेते में। आपका खेत निरावा पूरा एकदम हो गया बा। घास। ये 2025 में जाई खेते में। हाँ? 2025 चल। तू ससुर के नाती ज्यादा जिन बोला करा ना, ये छोटवा ना। जान ली है तू। अब खेते में का घास उखड़वावा कुल, तो घास हो गया बा, तो से रील बनवत हट गया। पुरनिया है तू ना बैठे बैठे चार पात आई है, हमें से बोलावे। बुढ़ौती में वही सब रह गया ना करे के। हाँ, बेचे बदे ना बुढ़ाना। ओका जाके निराय दे दिया। ना आपके हम ट्रैक्टर लगवा के कुल ओका जोतवा देब। कहाँ तक नाटक की रील फील हम देखत थक गए। ओका कायदे से निरवाए ले, जना हम ट्रैक्टर लगवा देब, आजे लगवा देब हम। कुल ओका हम जोतवा देब, तोड़ रहा देब। आवा। बुढ़वा आज बा खिसियान, चला घसी उचार ले ना दे जोतवाए कुल, खाए भी दिमाग खराब कर देना, इतना निक वीडियो बनत रहा। चला बान वीडियो बने जाए ना, बुढ़वा जोतवाए दे ना, खाए भी न मर जाए होए। चला। चला घसी निराय ले। ले लेता, चली छोल ले। तू ही बैठे रहा, हम छोलब। है ना, बुढ़वा गरमान बाटे, पता न काउ करे बुढ़वा। ओ गंगा पार से उड़ी टिटिरी बैठी। बैठी, कहाँ बैठी? डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर। इतना घास भरी सौरभ, कैसे साफ कई जाए? हमार करिहइये टूट जाए एमे साफ करत करत। देखा था कितनी घास भरी बा, कैसे छोलाई? ई बुढ़वा ना पक्का कंजूस हवा, ई बुढ़वा मनई नाई लगाई पात, मनई लगाई देई। रुपये धरन गड़ का जनी का करिहें। ना कहतन चट मनई लगवाई दे, साफ हो जाए, हमरे से भरोसे हैं। ला चला अब झूठा। तो देखे डर लागत, छोली कैसे हमरे तो। चलो धीरे धीरे। हाँ, तू चल ना, हम थोड़ थाड़ छोल देई। हमरा चला आज बुढ़वा के बताई, मनई करे भैया, ई बस सुबह ना आए। हाँ? दुनिया घास भरी भैया धरू, ना कहतन मनई लगवाए दे। ई छोलाई, एमे खुरपा ही आए चलत हुआ। दुनिया घास भरी हुए। चल थोड़ थाड़ उचार दे, मियान बुढ़न चुक बताई थे, अपन ही उचार। चल थोड़ थाड़ उचार दे, तब बुढ़वा कब है संझा फुसलियाई जाए, लगावे मियान मनई है। प्यार से बोल जाए बुढ़वा, तब बुढ़वा मनई लगवाए नाई। मनई उनई लगवाए ना बुढ़वा। अपना पैसा न जाने का करे। हाँ, धरे हैं पैसे, पता न का करिहें बुढ़ंचवा, उ जनता ना कल का रहे बुढ़वा। भाई देखिए रुपये। 4 दिन का जिंदगी उनका। एका ना सोचत है। बतावा, झूरे घास भरी बे। केकरे बस के बा ई घास उचारा? लगाई लगवाई दे, इनके कुछ नहीं है। हाँ, चल, एका कुला उचार दे, भियान कह दे, बुढ़वा मनई लगवा दे। ले, बुढ़वा बाटे तबले अपने से घास आस भी न करे, जमा जाए, अधिया दे दे होए। हाँ हो, सही बतावत है। अधिक दे दे होए, आराम से मनातन करे, खाए के मिले। हाँ, ऊपर से मनातन। हाँ, जब ले जियत बुढ़वा जियत एक दिन चले जाइहें। जाए दे। लेकिन चला मनाइए तो कहीं लगे। बताई ने, तुही कहा अग्नि के फुसला है, दादा मनई लगाए, हमारे हाथ में झलका पड़ा। हाँ, सही पड़ा गया। अरे मम्मी थक गए, हमारे हाथ में झलका पड़ी, मनई लगवाए दे। तो बुढ़वा के जान मोहाए तो मनई लगवावे के रे। जानता है, माँ करिया पे रख, चलता भाग चल घरे। बहुत उचारे, ये घसी कुल गोलियाई। हाँ, गिर गिर बना जा। ये घसी कुल गोलियाई दे, तब चलिए का खरील बनाई ले भाग। हाँ, ना कहीं का उचारे आ गए। का भौजी, का करता हो? तोरा के भटका एक बिया पर का देखात नाई? आई, अच्छी में डालू। इतना मेहनत जिन करा, नाहीं जानता हूँ, घामे में इतना मेहनत करता हूँ, करियो हो जाबो ऐसे। अब मेहनत ना करत, खाब का, आई गया आग लगा। इतना मेहनत करता हूँ, अब जब इतना कई कुल घास पात निरा के तैयार होए, तो बुढ़वा बेच ले कुल। बनिए बोलवा के बेचवाए दे बुढ़वा, खाए भी तुसे मरत जाबा तब उहे। काहे बुढ़वा बेचवाए दे? अरे बुढ़वा हर साल ही बेच लेत है। अरे तो बेच लेत हन, बेच हम खाए भर के कम से कम छोड़त है। तू आई है आग लगावे कि जन करबो न करे। रहा दो चार दिन, चला घरे। वैसे हमसे जात है, सहू कहत है। जा घरे ना, बुढ़वा तैयार करत जावा, बुढ़वा कुल बेचिन लेत, का करत जावा? सही कहत बाटे, चलो भाग चली। चला छिनरावत, कुछ पहली बार मन की बात किया। हाँ, सही कहत है। जा तब भौजी। और जाए नहीं बैठ तो देखी का? जा, अच्छा जा। अरे सरवा सोचे रहे कि भौजी चली मजा लिए तो भगाव दिन, का करी अब। ए भौजी, आओ निरायल घसी तब जा ना। चला भाग चला, ये पक्का छिनरा है, बुलावत है, चला। चला भाग चली। अबे ना निराऊ बुआ? नहीं निराइब ना, अभी यहाँ निराऊ। दैत तेरी की। काम गड़बड़ा के सोचे मजा ले थोड़ा बहुत जाए, जब मऊ चलता ही।